का बेटवा, जौन बतिया करे हा, चला जाए? हाँ, हाँ बाबू। जौन बतिया करे हा, चला जाए, देखि आवा जाए। हाँ बाबू, अच्छा कहे, आओ चला जाए। चला। हाँ, चलो। ले आओ भाई ने, तू गाड़ी निकारा, लेके आवा। ठीक है, हम लेके आवत हैं। हाँ, लेके आवा ही। पापा हो, आज बरदेखा आवत है अपने घरे। अच्छा। हाँ, अबहीं आवत है। अच्छा। हाँ। तो आवा पानी वानी, बरदेखा। पानी वानी की व्यवस्था कर ला, ठंडा संडा उंडा गए। ठंडा मिले, पानी मिले। हाँ। हर चीज व्यवस्था है भैया। ठीक है, जल्दी ठंडा ले आ, पैसा भेज दे भाई। ठीक है, चंदन हियाँ पैसा पहुँच जाए। बस ठीक है, जाते ही हम। ठीक है। आओ, मामा, चलियो। आ गया? चला। बड़ा बाबू। अरे बाबू, देख, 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 भैया। देखा यार, का करता है? ढंग से बैठा। अरे मामा। हाँ, चला। आ गया हो? चला, उतरा हो। ये आया हो? हाँ, मामा। चला। और मामा? हाँ भैया, का हाल चाल है? अरे बड़े बाबू, का हाल है? भैया, अरे भैया, सरकार। भैया। बैठा, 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 पानी मंगावत ही। बैठा। कल आप लोग मामा, पानी नहीं। रुक जा भैया, मंगावत ही, भैया, 2 मिनट रुका। सिमरन बच्ची, पानी लेके आवा, मेहमान आवा घरे। मुस्कुरा। लाओ, लाओ, पानी मिलाओ। दूध पी जा घरे। जा, भैया, पानी पिया सब जने। थोड़, थोड़। भैया, तू भैया। पानी, पानी। भैया, तू पिया। ले मामा, पानी पिया। हाँ। देखा था बाबूजी, बहुत दोगला लड़का पैदा करे बारे। ये कैसे लड़का पैदा करे आई? का गुड़ चुरावत है? चूतिया के तो के। बड़ा जी लौंडा बाटे हैं यार। बेइज्जती करावत है जहाँ जाते हैं। पानी उनी पी लिया हो? अब माँ, भाई ने यहाँ बातचीत कर लिया कुछ। मामा, काम मतलब ले पानी। पढ़े लिखे यहाँ हो? हाँ भैया। काव देंगे? काव देंगे? भैया हो। भैया उतनी बड़ी औकात नहीं है, साइकिल खरीद सके तो कुछ नहीं दे सके। नहीं मामा। इनसे पूछ लीन जाए ना, पसंद दिया तू का हो? दे दो भैया, जितना मांगो भैया उतना देब यार। कहो, तू का लड़की पसंद किया है? बाबू। का भा? का भा? का भा? का दिक्कत यह है? पसंद दिया है। पसंद है। पसंद दिया। पसंद दिया। ठीक है भैया, यही रोक दिया। रोक दिया। ठीक है? हाँ, भैया, यही रोक दिया। ठीक है। पंडित वंडित बुलाओ। पंडित वंडित भैया बिहान बुला लेते, सही रहता है। अरे, आज हो गया यार। और चटपट में हो जाई हो। चल, ठीक है, जल्दी बोला, पंडित बुला लेके आओ भैया, हैं? ठीक है। बैठा, सब जने। मामा, हाँ। अभी पूछ के तो पढ़े है लड़की। पढ़े उढ़े है? भैया, बैठा। भैया, पढ़े है लड़किया। ठीक है। या पंडित जी। भैया, पंडित जी आ गए हैं, बोला। या नहीं, ये लड़का भैया, बियाह तय करेगा। नमूना बता दे मामा, नमूना। नमूना है कालिका। कालिका? हाँ। लड़की का नमूना बता दी। सिमरन नाम है। सिमरन बेटी। सिमरन बेटी। तो बुलाएं? नहीं, ठीक है, देखा, देखी, अब देखी ताकि पतरवा खोला था, पतरवा खोला। भैया। भाई, पहले इस पर लड़कियां देख लिया, पसंद हुआ तो आगे पसंद है, सब कुछ है। पसंद है। लड़कियां तुम्हारे पसंद है बस। लड़कियां बहुत भैया, भैया, लड़की पसंद है? हाँ, लड़की सब पसंद है। तो पसंद है दिन तारीख धै लिया। बस देखा, पसंद है पतरवा में भैया। देखा। पतरवा में बनत बा 35 तारीख के। नहीं, 32 तारीख। 32 के? अच्छा, तो ठीक है, 32 बढ़िया शुभ बियाह है। हाँ? ठीक है। हाँ, ठीक है। 40 में धै लिया। नहीं, 32 में ठीक है, 32 ज्यादा नहीं। है। पूरा हम व्यवसाय हम करता ही ना। हाँ, भारी पूरा। नहीं, बढ़िया लगनियो है भाई, 32 वाली। महीनवा कब है? महीनों भैया, अगले महीने में तो बात हाँ? तारीख का। कहो। हलबुलाया ना। नाही हो, हलबुलाओ नहीं। अरे ठीक है। भैया, हलबुला के लिए बस सही रहता है। कहो, तू का कहता है? तारीख का बनी महाराज? 35 के बनत बा। 35 ना, 32। 32 बराबर। 32 का ना है, 44 का कर दिया। हाँ, 44 सही है। हाँ? 44 सही है। 44 ठीक है? हाँ। बस ठीक। हाँ। ठीक है भैया, सब दिन एक रखा। ठीक है। हाँ। हाँ, ठीक है, चलो। ठीक है, ये तो साइकिल मिल गई करे। भैया, भैया, साइकिल मैंने पहले बता देता ही। वही भदौना में ठीक है। बता दे, बता दे। 10 तोला सोनो चाहिए लौंडुआ का। अरे। कहो। ढोलना उलना लेबे का? नहीं बाबू, ये मोबाइलिया दो, आज मैं लगा मोबाइलिया नहीं ना कुछ। अरे मोबाइलिया तो तोहार है ये यार। भैया का मोबाइलिया नहीं भगैया, हाँ, कहाँ ये है? पागल हो गया, कहाँ ये है? मोबाइल कहीं नहीं होगा। मोबाइलिया हम ना देबे। तू ही समझावा यार इनका, हमारा समझाया। अरे यार, इनका समझा, का समझिए ये? भाई, इनका कहा तू समझावा यार, तू ही समझावा। समझ जाए खाली। नहीं बाबू, मोबाइल मत दिया, ये मोबाइल ले। अच्छा, चलो ठीक है, फोन मिल जाए। फोनो तो मिल जाए ना, बात। फोनवा बियाहवा के दिना दे देंगे यार, दे दे भाई, अब भाई, दे दे। नहीं। दे दे भाई बेटवा, दे दे, फोन दे। फोन दे पहले। ले, अनुवाद नहीं करेंगे। अनुवाद नहीं करेंगे। लड़का है ना, पहले लड़का है। दे दे बाटे। ठीक है पंडित, ये डेट के ठीक है, हैं? हाँ, ठीक है, बढ़िया। फिर हम सब। हाँ, और का करबे? हो? चला, चलिए, का करबे? चला। हाँ, चलिए। चला हो, आओ, चला। अच्छा, चला भैया। भैया बाबू। पन्नी ले चलते हैं, ये तो बस। बड़े बा सरकार, का हाल चाल है? ठीक है, हाँ, चल। नमस्कार। भैया, चला। जाओ। कहाँ बोतलिया लग जाता है? भैया, बोतल, भाई हो। बोतल कहाँ उठा लग जाता है? बाबूजी, लड़को पसंद नहीं है, कहीं नहीं, करिया है। अरे, हाँ, लागत है। हाँ, क्यों रहा है? हाँ, बूढ़ा बोतलवा। बोतलवा, बोतलवा का होई गवा भैया? उलट छोड़ दी बोतलवा, चला के देखा, अब ठंडा रहा है। भाग है बोतलवा। पता नहीं कहाँ निकाला। देखा तो पट के तो। वाह, वाह, वाह। का भा, का भा? अरे का भा, रहा दिया, लग जाए तो। ऐसे तो हाँ बियाहो नहीं रुकतो हो, हर जगह जाई तो। जहाँ जाता है, लीप देता है बोल। बाबू, बाबू, बियाह ही ना कैंसिल आए, बियाह ना होए। साला बोतल चुरा लेके गया, तो डाई बोतल फूट डाई साला। है, ओके बियाह होए। बस ठीक है, चोरे के करे? कैंसिल आए। चोरे का शकल ये है। भाग कर हम।